हेलो। हाँ, हेलो। पालागी भैया। खुश रहा भाई। और भैया, ठीक बाटा? एकदम ठीक भैया। और बतावा, का हाल बा हो? बढ़िया बा भैया। सोचत रहे आई, घूम घूम जाई। आवा, घूम जे भैया। हाँ, बेटी की मम्मी कहत रहे, चला दर्शन वर्शन करे आई। अरे लियाए आवा, दुल्हनियो के लियाए आवा, तोहू आवा, तोहरा ही घर आए रहा कुछ दिन, आपन घूमे टहरा, जीवान मान हुई जाए तब जाए। ठीक बा भैया। हाँ, कौनो बात नहीं, तू आवा, ही कौनो प्रकार के टेंशन ना आवे। भाभी वो भी ठीक है ना? सब ठीक है भैया। चला ठीक बा। ठीक बा, तू आवा। कौन ठीक? का भा हो, केकर फोन रहा? हाँ, उ ननका फोन के रहा, बच्ची। का बा, फिर पैसा चाहत उनका सबके? नहीं, पैसा नहीं। नाही तो केथा बिना हमेशा फोन आवत, पैसा चाहत होए तबई। वैसे भी तोहार भाई तोहे वैसे तो याद नहीं करतेन। जब पैसा कौड़ी चाहे, छान उड़ गई होए, गोरू भीजत होए, कहत होई, "10,000 भेज द, पतरा धई देई।" इतना नाई बढ़ाव, लड़के लड़की आपन बड़ा होता है। अरे बात तो सुना भाई। गहना गुरिया इतना महंगा होता, बनवाई नाई लेता है, धई नाई लेता है, कल कहाँ से कुल करबा तू नदिग्याड़ू? अरे कुल हो जाए, बिना मतलब तू लगू कच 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 करे। हमके जमत कम, पहले बात तो सुना पूरी भाई। का तोहार बात, कुकुरी के पात? बात सुनी, बोला। सुना है, भाई है हमार छोट। भाई है। अब आवत बाटे त आवै दे, एक हफ्ता 10 दिन रहे। आवत बाटे? अरे आवत हैं, तैयार हैं, टिकट उकट कराए ले हैं। आवै दे, एक हफ्ता 10 दिन रही, आपन घूमी टहरी, घुमाए टहराए देब जुहू चौपाटी आपन, एकर बाद। हमें कहिए जुहू चौपाटी घुमाया है? इही दरिये 10 साल से गांड पीटे तही। इतना दिन से कहत ही नदिग्याड़ू, एक दिन गन इंडिया गेट घुमाई देहन, उहउ रेतन, पानी पूरी बिना तरस गे खियान नाई, चल, चल, चल करे रहन। अरे होई गे भाई, तोहू घूम लू साथे हुई के। घूम लिहू साथे, उनकरे सबके साथे हम का करे घूमब? अब भाई आवा तब तो तोहार नोटिये निकले, हमार बिदा तो जर जात है। अरे कुल हम कहत ही, हम केका बिन कमात है बतावा? हमार बिदा, हमरे लड़कन बच्चा बिदा। ठीक है, तोहई बिन कमात है, हम कहत ही, भाई है हमार छोट, उहो आए कुछ दिन रह ले, दो चार छह दिन आपन घूम टहल ले, त का दिक्कत बा हमें? कवन जरूरी बा? 4 दिन बिदा हम सबे गाँव जाइत है, तेल चुकी जाए, नून चुकी जाए, दाल चुकी जाए, सब्जी लियावा तब खा। एक्कौ दिन त राशन केहू नाई चलौतई। तू दानी भा हया। सुना भाई, देखा, हम सब शहर परदेस का ही, चली थे वही जवन है। अब बेचारे वही गाँव जवन है, कितना कमाई धमाई वही बा ना, कैसे आपन खर्चा बर्चा चलावत बा। अब आए तोहका वही कौनो चीज ना जवन है कि ढंग से मिला खाना पीना, तो वही बिन बवाल करबू। तही नाते ओका मैनेज हमही सब करे पड़े, फिर बड़ा भाई ही हम। काहे हम सबे इतना करी थे, 4 दिन बिदे जाए तो सब हमार सबका सेवा सत्कार ना कर सकते हैं? का कर, कौन कमी करत का बतावा? करत हन? बुढ़िया बा, वही तोहरे छोटकई भाई के लइके मरत रहत है। हमार सबका पक्ष केहू लेहे बा आज तक? इतना तू कई दे है, अपने भाई के पूरा पढ़ाया लिखाया, घर दुआर बनवाई दे है, रहत है एक्कौ दिने? सब जात है तो रूम में तोहरे भूसा दाना धरा बा, और वो सबे पक्के में रहत हन। तू होई भाई, हम का दी, 4 दिन बहरवा लेट लेट, गर्मी के दिन रहत है, त का दिक्कत बा जवन तू ना, तोहार फोटो मिढ़वा के पूजा ना जाए, देवता भर रहत है तू। चला, जा जाई था भाई। झोला धराई भरे के जगह ना मिलते गाँव में। चला, होई गवा, ई दुनिया के रीत है, कौनो बात ना है। बड़ा है भाई, जिम्मेदारी मार, पढ़ाए लिखाए, आखिर तोहरो तो भाई बाटेन जवन है, बड़का भैया ना पढ़ावत हैं छोटकिन के। तो हमार भाई के, हमरे भाई जिन जा तू। ले। हमरे भाई के बात अलग बा। तोहार भाई भाई होई गए। हाँ, ले मौसी के फोन आई गया, ले ले उठावा। मौसी है? अब फोन ही आई जाए एक एक जनी के। अरे का? तोहरे ऑफिस से फोन आवत का? हाँ, ऑफिस वही का है। अब ऐसा ना है ना, हम लेब अब छुट्टी एक हफ्ता के। काहे छुट्टी लेबा? अब का करबे, जवन है आवत है, उन्हें घुमाओ नहीं, टहराओ होगा। दाम बतिया कह दे, नहीं छुट्टी के जिन देही ना। काट दू का? चला भले कट गया, हम कट गया, हम का करे काट देब? हम बाद में बतिया लेब भाई, बाद में बतिया लेब। और छुट्टी लेब दो एक मिनट, हमार बात सुन। हमार बहिन आई रही, लड़किया हुवैया रहा बेचारी के, त कहे नदिया गड़ा छुट्टी ले ले, ओका देखावे के बाटे, मर गया, छुट्टी नाई मिला तोहई। अब छुट्टी लई करिया ऊ। हम का बताई भगवान, हम त हार गए ही तोहसे। हार मन करत हम कतौ फांसी लगाए के मर जाई। बताओ, हमार इज्जत करत है तै रच्चौ। फांसी न लगाई पउबा, रस्सी टूट जाए तोहरी के दैया। तोहरी के दैया रस्सी टूट जाए, बताया। हमरे करम में तू लिखा है ना, भूज के जाबा। जब तू लटकबा ना, रस्सी टूट जाए, कहे ले मोटका झेला है नहीं लइके। तोहरी के ना यही टूट जाए रस्सी। टूट जाए रस्सी। तोहर मतलब का है? अरे कुछ ना भाई, हम तोहसे कबहूँ जीता है जवन आज जीत पाऊ, हैं? मेहरारू के सामने हार जाबा त अच्छा ही बा। Happy wife, happy life. चला, आज चाप ली है तू। अरे भगवान, का बताई, मेहरारू भाई जीव बवाला है। हेलो। हाँ दीदी। कब का फोन लगावत है बिट्टी, तई कहाँ है, उठावत नाई है? उ लड़कियन टिफिन उफिन बनावत रहे, नहीं तो लेट होई गवा। अच्छा, चला जाए दे, हम का कहत है, यही चली आवा तू 2 घंटा में आइते। का भवा के मरी गवा का? पागल हो गल है का, मरी गवा? तो हूँ ना हमेशा भकतई रहत हूँ। तो बताउबू कवन कमवा रहा, इतना जल्दी काहे बुलावत हो? अरे हम का कहते, का रिक्शा कइले, नहीं तो लोकल ट्रेन में बैठ के अपन चली आवा। अरे गाँव से हमार देवरान और देवर आवत हन। अच्छा। हाँ, आई आई ही, उड़िहीं फैलिहीं, और जानत हऊ शहर में नान के घर बाटे, यहीं 15 दिन रहवाउब का उनका? हाँ, तब आई जाई। चली अउबू त अच्छा ही रहे, तू आई जाबू, जगह कम पड़े, उन्हें सब सकेस्ती होए, त एक्कई दुई दिन रह के अपन चला जात जइहीं। हाँ, तब तो सही है, वैसे हमरा घरी है ही। हाँ, ई कहत ही, जीजा से कहि देते, रिटर्न टिकट इनकर सबको मार देते। मार देते न। हाँ, ठीक बा, जीजा से बतियाई लेहे। ठीक बा। हाँ, त ठीक बा, तैयार हो, झट्टा से आवा। उनकरे सबका आवे से पहले तू आई जाऊ। तब कूद के ना चली आबू वहाँ से। कहत तही रिक्शा काहे, बल्कि भाड़ा ओड़ा हम दे देबे, चिंता जिन करा तू। हाँ, त का अपन भाड़ा लगाई का, अब का? ठीक बा, चला आवा। अब सही बात है, बहिनउ आपन बोलाई लेत ही, रहे आपन बढ़िया ही रहे, मोह डोलार रहे, आपन रगर फगर करे, हम करब त नेवर लागे, होए जेठान है। चल आराम से उतरू। देखे हेराए जिन, बम्बई है, बड़ी है भीड़ भाड़ रहा, देखत है कितनी जना ना बिगाड़ू, हेराई जाबे, जना जानित नाई। अच्छा, ये बेगिया पकड़, पकड़े रहबे। हम ना लेबे, हम कब्बे ढोत ढोत थक गई, अपनो ना ले पात है। एके ले रहबे, धीरे चलबे ना, भागबे बड़ी जोर से। चल, चल हम ले। निर्गत भई रही। निर्गत भई रही तो का करी, अब तो एसी टिकट ना मिलत रहा, स्लीपर में चला आए। तार भैया नाई है, नदी गाड़ू हो। अरे भैया यहीं और हे मुड़वा पल्लवा डाल ले, भैया गवहीं ऑफिस ऑफिस में चला। काहे पल्ला डाल ले हो? काहे ना डलबे रे? तो जेठऊ था न वो। अब वहाँ कतौ आए जहीं देख लें का कहीं। हाँ, नदी गाड़ू ऑटो ना के पावत है, कब पैकिंग खड़ा है। ऑटो चल अगवा, ऑटो स्टैंडवा मिले ऑटो। ओड़ा पाव खियाई देतन वो लाग बहाई है। चल खियाई देत है ओड़ा पाव, ये बड़ा मशहूर ओड़ा पाव बाटे, चल। अरे ए गोलू मम्मी, आई चबिये ते, चबिये ते जाई लेती आई। भैया रे आई के हंदन का रे। दे। का भा? अरे कहे चबिये ते गड़िया के रे, हम जाई लिया आई, आई को इंतजार करते हैं, मार फोन फोन करते हैं जवन है। अरे राम रे, जंघई उतरत है त केहू आवत है? दहेजे के खे गाड़ी पाए बा, कितना घमंड वो करे। अरे कभाऊ तो प्यार से बात कई लेवा करा। अरे बम्बई है, चौबीसों घंटा रिक्शा चलत, ऑटो मार कामे कह दे। अरे दा भाई, हम कहे है लिया, उन्हन भटक जही जो ना, दा चबिये दा हम जाई। कवन रात है, अबे 2 बजे त जब कह दे आवे तो ही ना जाए जरूरत बा। अरे भाई, तू समझा करा, काहे ना समझतू भाई? काहे ना समझतू? ले आओ, ले आओ। नाही, ना ले आओ भाई, गाड़ी वा आई रहन, छोटका जीजे दे दिए, लेके गन। अरे भगवान हो, हम तो परेशान हो, बहुत दुष्ट औरत हो तू। छोटकी बहिनिया आई रही, त आई रहन, हम कहे अपन लेहे जात की का रिक्शा से जाबा त दे दे अपन दुई चक्का। रोज पहुंची रहत तोहार बहिनिया। तकलीफ होई कि हमार बहिनिया पहुंचत आता। रोज जाए के ना आवे तो का? जाए के ना, जाए अपन, तू बहुत दुष्ट औरत हो तू, हम एकदम जीव भी आई हमार। जीव भी आई के बाबा। नहीं, हमेशा उल्टे रहा। एक तावत जाता है ना, ऐसे सत्यानाश करे भी ने, ऊपर से बौरान हन, दानी भा हन। आवत ही, बतावत ही तो है। बहुत दुष्ट औरत भाई, हमेशा तो एकदम परेशान हो गई, हमरे कुछ समझ में ना आवत, हम का करी साला। नहीं, नहीं, जा, पी ले जाए के। अरे जा, हट। जाए ना दे, बड़ी छनछनी बरी बे। छनछनी ना बरे जवन है। हमें लगत आई जात गहन का देखा, खड़ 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 ऑटो बोलता। पानी उनी अपन तोहइन दी, हम ना दे। अरे जा। अरे भैया, पालग। अरे खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। भैया, फोन लगाए रहे, फोनवा ना उठाया। भौजी फोन उठाए रहे, कहत रहे कि भैया तोहार ऑफिस गए हैं। गए रहे भैया, ऑफिसवे गए रहे। आए हैं जवन है, फोनवा घरे छूट गए रहे। और कौनो समस्या त ना है भाई? का खड़ी हो, जा, देखा अंदर भौजी वहीं, जा। जा, जा दुल्हन जा। और कौनो समस्या ना है? कौनो समस्या ना है भाई। चलो, बहुत ठीक बा ना? एकदम ठीक भैया, कौन दिक्कत परेशानी ना है बा। ये कहत रहे, कहा चला तनिके घुमाए आवा। अरे तो राजू, हमें का बा, तोहार घर है जवन है। जा फ्रेश व्रेश हो जा, बढ़िया से खाना पीना बनाओ, खा पिए जवन है, आराम करा जवन है, थक गए हो बस सफर में। अरे तो दुई बात बतलाए ले तुमसे, काम धंधा कादे चलत आटे? काम धंधा एकदम बढ़िया चलत भैया, सब ठीक ठाक बा। भौजी कहाँ गई बेटे? भौजी बाटे अंदर बाहिन, जा मिल ले। चला ठीक। जा मिल, जा मिल, जा मिल। आ जा, गए ना। दीदी, पा लागी। खुश रहा, सही बा, आराम से आऊ। हाँ, बहुत आराम से आए हैं। चला तब बैठा, पानी उनी लेके आई, नहीं तोहरा ही घरा लेके पी ले। हाँ दीदी, लेके पी लेबै। हाँ, तब का लेके पी ले। सब्जी उब्जी चीरे है, चल मिल के अपन बनाई लिहा जाए। ठीक बा दीदी, बनवाए लेब। हाँ, देखा छोटका, आराम से रहू, कोनो तोहे दुख तकलीफ न होए, काहे कि एक शहर है, जानता हूँ, गाँव नाई है, सबके एक एक कमरा मिले। यहाँ एक रूमवई बाटई है, भुईं बिछाई देबै, सोई लेत जाऊ, बुरा जिन मानू। काहे नाई दीदी, चाहे जहाँ सोई जाबै। ठीक बा, जा तब तू पानी ले ला, बिट्टी हमार आइ बा, ओसी कहि दू मीठा तोहे दइ दे। ठीक बा दीदी। पालागी भाभी। हाँ, हाँ, जा, खुश रहा, आबाद रहा, जहाँ रहा बर्बाद रहा। ई क्या कहा थे भौजी? अरे खुश रहा मतलब। आजकल बहुत रील देखत है, कहा थे? नाही देवर तो हूँ ना, ई कुलिस फुर्सत मिले तब न रील देखी। अरे एके हमें दे, हम लगाई देते ही। नाही रहे दे, हम लगाई लेबै, चार दिन बिदाई है, सुख देबी ने। अब देवरनिया लगवावत है का, हमहू लगवाउब का? अरे हम ओके कह देते लगाई दे, रहा देते हैं। चल बैठा देवर, पानी उनी पिए, लेके आई। लेके आओ, सब पी ले। चला। बड़ा आनंद लगाई दे, नदी के गाड़ू नहीं ते। चला, आए ना आफत मचावे भी नहीं सबे। एके भड़ुआ हमार करियवा, ई कल्लड़वा त हमार जिंदगी बर्बाद कई देहेस। ई करियवा के संगे, भुजौनवा के संगे बियाह होइ गवा, भरसाई भल रही, करियवा ना आई। जैसे लागत एकर माई एकर तावा भूजे रही। तावा भुजात है, लावा गोर होइ जात है फुटे के बाद। ई नदिया गाड़ा भूज ही उठा, लेकिन नकोला ना आई गवा, नकोला भुलाई गयन भगवान। बिजी होइ गए होइहीं, हमें लागत कउवा उही टाइम पर अमृतवा गिराई दे रहा। भगवान चला गए रहन उठावई। अदी की गाड़ू भुजाउनु नहीं ते। देवर देखा इतना गोर के बा, निक कुइस बिया बा तब। कल्लड़वा नसीब में हमरे रहा। खिरिया जल्दी बन जाए। हे दीदी, मिठाई दे दे तू ने। लिया ना आए हो का? खैर छोड़ा, दई देता ही। लड्डू ये लिहू, ओसी बेसी चीज ले लिहू, हम लिया रहे काहे के। ठीक बा, लई लेता ही। जा, उतना दूर से आवत रही नाई, एक आध 2 किलो मीठा ही लेते आई, हम तो बगनिए से आवत रहे, ले चली आए 1 किलो। ला पानी पी ला। का भा, मिठवा ना लिया है? हाँ, ताना त मार दीन है लप्पा से। अरे चुप रह, इतना चिल्लावा जिन करा कर। जब से तैं बसे में से उतरी है, तब से हमें गरियावत है, भैया भाभी बिगड़त है। तोर दिमकवा हमेशा आकाशे पे चलत रहत का? हम तो तोहरे मारे चुप हई, ना तो इनका सब बताई देते अच्छे से। चार दिन बिदाई है, झगड़ा फगड़ा जिन कर, दर्शन उर्शन कइ चलबे घरे अपने की यहीं आई हो बम्बई में घूमे टहरे भी दे। देख भैया भाभी जात हन, कितने आराम से रहत हन। देखे थे तब बड़े आराम से रहत हन, झगड़ा करे रहत हन रोज। कवन झगड़ा करे रहत हन? तोहरे मुँह एक हाथ एक बात जीभ निकाल लेबू, वहीं झगड़ा फगड़ा करे लगबू त न घरे कायदे से रहबू, न यहीं कायदे से रहबू। अच्छा, जल्दी से पानी पिए, मनई हम ना। पानी पिए थे, थोड़ा शांति बनाए रहो, ठीक है? ठीक बा, है। जे देख कोनो काम उम होत कराए ले, जे। हाँ, जाता ही। ए बिट्टी, आई तनी सुन। का हुआ? का करत, हमार देवरनिये भीतर हन बा? का करत, इतना निरमा लग गई है, दुई सीट कपड़ा धोए के रहा, कुल धोई ना ऐसे। त इही कुली बिना तोहका बोलाए है ना, चोराए दियो तू निरमवा। आइन मांग ले चली गई, एक बट्टी साबुन खत्म कइन, इतनी पतीर छोड़े है नहीं। हाँ, तो का करबू, गाँव से आई है, एक झउआ मैल लेके रगड़ रगड़ सोचत है बम्बई में आई यही। हाँ। गाँव में हल्ला हो जात है ना, मनई चार दिन बिन बम्बई जात है, गोराई जात है, तो वही रगड़त आइन, अब दूध हो जाई ही लागता। अब कहत है मिठाइये हो दे, अपने दुल्हा पानी पियाई दे। हाँ, अपुनत खपड़ा ऐसा सू लेके आई रही ना, अनरसा। अनरसा ले आई रही। हाँ, टेंगारी से तोड़े तब टूटा। खपड़ा होइ गया रहा एकदम। जाए और दे। जंतु नाई, सब्जी हम नाई खाए रहे, चपक नाई कुल। चुग। और का? अबे तो हमहू नाई खाए हई। कर हम लग लेबरे लेबरे मान नाई कुल। हमें कलेड़वा गुस्सा आवत आटई है। तोरे जीजवा पे नदी एक गड़क झूठा ही बोलाई ले है बाटई। और पता नहीं कहिए जही, 2-3 दिन त होई गवा। 2-3 दिन तो होई गवा, लेकिन अब इनके जल्दी भेज दा, हम उबियाई गए, हियाँ ना रहबई। चल अच्छा, हम बात करी थे। हे। हाँ। हला बिरयानी जब बनाई ना, 2-4 दिन कम से कम ढंग से बनाई खियाई दे, भाई भाई हुआ है हमारे। बिरयानी? जा भाई, जा। अरे राम रे, बिरयानी बने? अरे नदी गाड़ू नहीं ते, हमार बहिन आई जे ले सपाहित्या। ले नकदावा, कबहु कोहड़ा दालिन ना, कतौ लिबले भई भिंडी ना दे। चुप, चुप, चुप कल्लड़वा नहीं ते। जीव भी वाइन आए है एकदम हमार। मारा बाबा हना। भाई, जब वही हमला कहिए ना से भी चाहिए। शांत रहो, हमला ना करे चाहे, बाद में बात करी। पहले तैयार आऊं, कहाँ भागत है? कहिए से भी चाहिए। इनकर सबका रिटर्न टिकट कराई दे। अब कई दिन भा? 2-3 दिन में ना, रहाई दे, 4-6 दिन जाही भाई, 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 वह नमाज जवन आए, तोहरो परिवार है, का दिक्कत बा? कौनो बात का दिक्कत बा? हमार परिवार ना, तार परिवार हन। कौनो बात ना, 2-4 वो दिन। सब तोहे कुछ समझत हन? बहुत समझत हन, ब्याह हमार भाई हन। भाई हन। काउ समझत हन जब साई हन, है? अरे। हम तो जाइत हमें सब्जी लियाई थी लिए, हम जात ही देवर से कह देबई, जा 5 लीटर तेल लेहे आवा, और साग सब्जी लेहे आवा, तब बनाई। ऐसे हाँ, जिन करा। ऐसे जिन करा तू। छोड़ा, नहीं तो निकोल ही देबई। आज तोहर खलरई उधेरब। जा भाई। जा भाई, जा भाई। बिरयानी ना आग बन जाए। मुर्गी मुर्गा तू सब बिकाई तक का कहत रहा? भगत होबई, राधे राधे करब, आप बिरयानी चापी नदिगाड़ू करियऊ। हमके जिन दे बस। जतई खाए आपन भले। हम चली, हम चली, के धोए, गन्हाए, के धोए? हम धोई चली मुर्गा मुर्गी? अरे, दे दे, अच्छा। सढ़ुआइन आई ना, देख फोन। सढ़ुआइन धोई ही, हमार बहिन छुए तक ना, उ त हड्डी देखे भागत है। तो का चाहत है? नान के रही, पापा लिए चला गए रहन, कटत रहा, कोको कोको छपटियात रहा, मूड़ी काट के डब्बा में नाई देन, फड़फड़ात रहा, तब ऐसे हमार बहिन देख ले रही, त्याग दे रही, आज तक नाई खात है मछरी। पापा के गलती है, तबे तू सब हुई गयो। हाँ, का कहा? जा, हट जा यहीं से। जा, हट जा यहीं से। बिरयानी आ गवा। हाँ, तो इसे पीसियो देब, वही जौन कचर कचर करत है, बोलने से जौन दतवा में बजे, तो वही उन्हें सब देब, लेग पीस हम ले लेब। हाथ जोड़त है, कुल बनाई के खाई ना, जा, तोहार पेट कबो न भरे जीवन में तू। जा। देखत हा हो दीदी, कितना बढ़िया बम्बई में बनवाई ले हैं, तू बनवाई ले। अरे घरे दुआरे खेती कियारी में इतना परेशान खुदे ही, भैया त कमात हन अच्छा खासा, अपन बनवाई लेहन। अब घरा कौन दिक्कत बात हो है? हाँ, नदिगाड़ू लई चलबा घामे घामे धान कटवउबा। तै ते हमेशा गरियौते रहत है, कम से कम यही बाय आराम से बोला कर। सोचत ही रह ले क्या हो? तोहर मुँहा बार रह ले बम्बई। ई कैसे बोलत है, मोना निक नाइन का हमार? थुथुन इतना बड़ा कर लेबू, जिस ना ती झगड़ा करबू, गाँव बने हुए। दुइ दिन बने खियाए दिन, ओकरे बाद कहथिन, "चला बर्तन माजा।" अरे तो मजबू न बर्तन, मेहरारू जात पाए हो, बर्तन माज देबू तो कोनो बेजाय हो जाए का? हाँ, नदिगाड़ू तो माज देबे करबई। तोरे बतिया का तोके कही? अच्छा, ई बताओ, बम्बइया घूमे नगर लगा? हाँ, बहुत निक। अरे, कैसे पंखवा बंद होइ गवा? लाइन कट गई होए। हाँ, नदिगाड़ू लाइन कट गया होए। जानबूझ के बंद कर दिया है, समझक नाई। तोर तो शंका में हमेशा जात रहा थे जीरे। जौन हम पूछे थे के बताओ, बम्बई तोके नगर लगा? हाँ, बहुत नीक लाग है। दर्शन उर्शन करे है, अच्छा लगा? हाँ, बहुत नीक लाग है। एक तो पैदल पैदल लिया है, जीव भी आई गवा हमार। बताओ, तू एक हेलीकॉप्टर बुक कर दिया तुम्हें भी। हाँ, कहत त रहे नदिगाड़ू, तब त नाई की है। हेलीकॉप्टर में बैठी? अरे, मुँह देखा पहले, थुथुना देखा पहले अपन, हेलीकॉप्टर में बैठबू। काहे नीक नाइन का? बहुत नीक बा, तोहरी के नया संसार में के बाटे? ए छोटका, इतनी पोछा लगाई देता। अब देखा, पोछो लगाई दे। जाके लगाई दे, भौजी हैं, तनिका मदद कर देवा कर। आए है 4 दिन, बिदा आखिर चली जाबे घरे दुआरे अपन। चली हूँ खट के, ओकरे बाद उहाँ जाए बर्तन घिसी ना। अरे। करिए, करिए बर्तन चूल्ही पर के। ए नैहरे थोड़ी ना आए, तोहार बहिन आए हैं, तो हम मदद करही तोहार। हाँ, जा तई मन नसीबिये फूकैला है ना, तोसे बियाह कई फंस गए नदिगाड़ा रे। बड़ी दुष्ट औरत बाटे, जब से आई बाटे न यहीं का आदेश रहता न वहीं का आदेश रहत। एकर त नूनू, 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 नूनू। कहाँ के चदरवा हम ओढ़ के सोई? का उफाने हऊ दुनो जनी, बतावा? का उफाने है? तू कुछ भी काम सही सुन लेबे, उनके होतिन कहाई वाली चार हाँ, बतिये सही कहत हऊ। का कर ले आओ जीजा, मार गोड़ तोड़े का? अरे, अहू एकदम दुई दुनहा बहिन एकदम। करे न दिए गाड़े करी, वो फिर ते कोवा लइके चला आए, उनका सब खियावे भी ना। इतना दिन से हम मंगावत ही, कोवा लेहे आओ, हमार मन बा खाए के, कोवा लेहे आओ, कहत है ये मिलबे नाई करतई। अब आई गयन तहार भाई भयाऊ, नदिये गड़ा गए, उन्हीं सब बिन कटहर लेहे आए। अरे, उन्हीं लिया आई हन पगली, वहीं रहा बोरवा में पड़ा रहा बहरवा। इहे अटहर कटहर लइया आन गाँव से। अरे, त का भेका खा त सही पका बा। पका, कौनो अच्छा चीज ना लियन, यही कटहर लेहे आयन। अरे खा भाई, ऐसे हाजमा सही होए, एकदम बढ़िया तोहका प्रोटीन तो हइन मिले। खा, हमरे नटाई में फंसत जना फांसी लगावा बा। बझी जात तारे की नैया कुल खाई ले थे, 10 दिन पौकी त हम ना खाई पउबई। अरे भगवान, ये सब हमरा दीदी प्रोटीन के जरूरत ना हला, अपन उही खा खियाबे। अरे तू खा ले सड़ुआइन। नौना देखे आम खाबे, ई गन्हात वैसे हट्टी हट्टी। अरे रुक जा भाई, दुई दुनहा बहिन के एकदम मूड खराब रहत, हमेशा गरम रहबू तू सभी। एक किस्सा बुझाओ त ये बुझत जानी तो। हाँ, बुझावा। गांड खौरही पेटे में अंडा, बताओ। करे करियो लाज ओज नाई लगा, सड़ुआइन बैठे भी गांड खौरही मौरही करे है। अरे किस्सा है, तू बताओ सड़ुआइन। हमें का मालूम? ले। हमें नाई पता। तो हम नाई पता। नहीं। दुई दुनहा जनी एकदम गोबर ही हो, गोबर। हे देखा, गांड खौरही पेटे में अंडा, उहे कौआ जवन होत है, उ अंडा होत है। आई समझ में? भल कह कौआ के बात करता, हम त कही अपने गांड की बात करता है। तेरी मेहरानी के। हल, लइ जे का भकोसा पकावल, जा। भकोसा। ले जा भकोसा। इहे लइके आई है ना, भूत प्रेत कह के चढ़ाए हो निसार कह के, वहीं से उठाए लिहन को आया। माटी लागो दीदी। अरे त गाँव से आए बा, माटी न लागे का, एमे ओथा लागे शहद, चटबू एका खाबू फोर के। ऐसे बतिया बस सड़ुआइनी से। ए, सड़ुआइनी से का, सड़ुआइन बियाह नाई भरात ही के लैले उखी रहरी मोलियत रहा, भाटा लगावा रहा, ओमे चला जात रहा। बियाह होइ गवा एकर बेचारी के भावइ नाई देता है। ई कुल ना कहिया त रे मोर माई हो, एकदम तू तो बेइज्जत कइ धई तब तो एकर बियाह होत रहत लटक गया थून धई के, कहता जिन होए बियाह बई सड़ुआइन लड़किया हऊ, लड़किया हऊ। अब आज बियाह होइ गयो, अब एकर लड़किया बच्चा वाली होइ गई, त इहे गन्हाई लग सड़ुआइन नदी के गाड़ू नहीं गन्हात ना, सड़ुआइन आज भी प्यारी है। चुप कर लड़वा। ए, अरे भगवान, दुख दुनाह बिना एकदम बहुत पगले के हाथ में हम तार खलारत हम ही नकोलब। हैं? इतना जान ली है। नकोलबू? नकोलबू? निकोलब ना नेरब। अरे हम खुदई जवन आए उठा देखे है। परेशान होइ गई तोसे। गउँवा में जब गइया भैंसिया मर जाथिन, फेंक उठथिन नहरवा किनरवा। अरे कुल देखा गवा। कौआ और बकुला नेरत हैं। बस, बस, वैसे नेरब। ऊपरा चमड़िया नेर देब, उज्जर उज्जर चमकबा। बड़ी नगद हऊ। ले रे, आधा फार ले जो तई जीजा खइहीं। भैंसिया सब जहाँ बैठ जाबू, बिना होरियाए उठबू ना। इहे भैंसिया पे दीवाना है, मरत है। दीवाना है। नदिग्याड़ू नहीं भैंसिया पे पासो पड़ोसी दीवाना है। चली जा तू नोहने के। का करे चली जाब त तू का करबा, तू का करबा, हाँ? हम चाहे जवन करब। चाहे जवन करब। भाई, मार भाई भय है नहीं ना कि कम से कम रच के प्यार से रच के बोली बतियाई, नहीं तो हमेशा उहे जर बुतात रहबू। जैसे तू हमार बहिन आई बोका का कहता है? गाल खाऊ रही पेटे मंडा, उही के सामने। भाई, किस्सा रहा, बुझावत रहे का? सड़ुआइन जना आई हन का कह जात है, विदेश हो कुल, कुल ना जानत ही जवन है, बतावत हूँ तू। इतना बुरा ना मान जा, देखा, कम से कम इज्जत करा करा हमार, हम मनसेधू है। शांत रहा। शांत रहा। हेलो। हाँ। फोन आई गवा। हला ला भाई, ये पूरा पनिये चुकई नाइन। ये गाँव के गड़हा समझे हन, जैसे वही हलकोरत हिन, वैसे ही आके हलकोरई लागिन। अब कैसे मनई बे परे पानी? बम्बई यही टाइम टाइम से पानी आवत है, गंवार छाप के के समझावे? छोटकी। का भा दीदी? कहो बहिनी, पूरा पनिये चुकई ना आऊ तू? अरे दीदी, मजे कपड़ा गंदा रहा, हम कहे धोई देई। धोई देई। जानत हू नहीं, तोहर गाँव ना है कि गड़हा पाई जाबू, हलोर लेबू, खूब फरियउबू। टाइम टाइम से पानी आवत है, यही डब्बा में, बाल्टी में भर भर मनई ड्रमे में रखत है। सुबेरे देख तू कितना लाइन लाग रहा था पानी बिदा। हाँ दीदी, देखी थी तो। तब चुकई ना उबा गई, मुतई खोए कैसे होए बतावा? तोहे तो समझे में नाई अउतई। देख, हम बोले नाई चाहती, लेकिन अब तोहे नेवर लग जाए। अब जहाँ गलत रहबू मनई बोले ना, ऐसे तोहर भतार पे 15 दइया हाथ गोड़ धोए, जई दई बहरे सही हाथ गोड़ धोई ही। तोहे पता बा कपड़ा धोए फरिया जौन पानी बचत है, उहे हम सब लैट्रिन में फ्लश करे बिन यूज करीत है। अरे दीदी, का भवा तंग का भवा? अब तू सब खुद नाई समझता है, 15 दिने से आई यहीं बैठा रह गया। केहू भगाई दे तबे जात जाबा का? समझे चाहे इंसान के खुदई। ये शहर है, एक कमरा में इतना तकलीफ होत, लड़किया बच्चा हमार कुल भूई सोवत हन, समझे चाहे। अब तू समझबू ना तो भाई अपने जगह बा। ठीक बा आई दीदी, हम तो चलिन जाबई। हाँ, जा तब हटा। बड़की आई ने, नेवर लाग होए लागई ने। कहो चला घरे, मनई ने बताई देत ही। का भरे, कैसे इतना गरमान है? तार भौजी ताना मारता है, खाई बैठा तब कपड़ा लत्ता धोता, पनिया में पीना है का उनकर? ए भगवान, ई बम्बई है, गाँव ना है, जैसे पानी अड़ावत हो तैसे अड़ाबू। तो का करी? का करी ना, कादे से पानी यूज करे हैं। हाँ, इतना कपड़ा गंधवाए रहा तब ना, रगड़ रगड़ छोड़ाए है। अरे तो तू, तोहार कमोई है धोवे कपड़ा, मेहरारू के था भी जावत ही, कपड़ा धोई, खाना बाना बनाई, और का करी, मुड़े बैठी ही क्या? हाँ, तो इस जल्दी से निकला ना, ती भौजी आए अपने रह जा, हम तो जात ही। अरे हे सुन हे, हे रे, ओहो, इते एकदम। अरे, कहाँ भैया, कैसन? अरे जाते भैया गाँव में। काहे के, का बच्चे? अरे भौजी बड़ा तकलीफ होत रहा हो। कैसन भौजी के तकलीफ? अरे ये एकदम देखत है, कहत खाना खाए बिदे कहत है तब ताना मारत हैं, पंखा बंद कर देते हैं, कपड़ा धोवत है तब ताना मारत हैं, पानी बिदे। ई कुल कर देबे? अरे का बताई भैया, बहुत परेशान कर दे हैं इन्हें के। हरामजादी हमारा एकदम मूर्खा। ए भैया, इस दिन चल, चल, बैग अंदर करा, चला। नहीं हो, रुका जिन, चला यहाँ से। ए दुल्हन, ऐसा ना कही जाए। चल, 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 तू चला राजू। का अब बताई? तू बगल होवा, हटा। हमें जाए दे। ए, ए भाई। अरे जाए दे भैया। बच्ची, सुन। चला, हमार तोहार तो मान लो बातचीत होते रहे, थोड़ा भौजी के देख लिए, समझाई लिए। अरे यार, अबे हम तोका समय नहीं दे पाए भैया। अरे कौनो बात नहीं भैया, चल, चल, पाला। खुश रहू यार, अरे यार। ठीक हो भैया, माई के यार कुछ अरे, कौन? का कहे माई, बताओ भैया। कुछ नहीं। जाए भैया। जात है? जा। हरामजादी हमारा एकदम मूड खराब कर दिए। आज हम बहुत तकलीफ में ही। ये औरत भाई एकदम हमारा एकदम दिमाग खराब कर ले भी, हरामजादी एकदम बहुत डिस्टर्ब कर दिए। आज हम इनसे हम बताई थे इनका। कहाँ बाटे रे गोलुआ के मम्मी? सुनता है? का? हियाँ आओ। हियाँ आओ, ता तोर होरमत उतारी थे। का हुआ? का रे, दुई दिन हमार भाई भए हुआ ना, जवन है का मचाई के रखे, कुल उन्हन भाग गन, का कहे सुने तो का भे, आज ना कल जाबे करते, चला गए तो तोहे तकलीफ होइए का? अरे यहीं आई रही तोर भए, इतना उपद्रव मचाए रही, हगि देत जाई, अच्छे से फ्लशन कराई, वैसे छोड़ देत जाई, इतना पानी बह परत रही, चुक जात रहा पानी। अच्छा, ये बताओ, दो चार दिन एडजस्ट ना कर पाए ढंग से, हाँ? 4 दिन, एक हफ्ता तो होइ गया बा। तोर बहिन बहनोई आए कि टिका रही एक एक महीने जवन आए, तोका दिक्कत ना आए। हमार भाई भए आए गए त मार एकदम दुई दिन में खदेर दू। कौन मोह लइके चलबू गाँव में अब? कौन मोह लइके चलबू? हाँ? गाँव में जाइत है त का हम ऐसे पीढ़ा देत है का बैठे भी ने? तोका ना फर्क पड़े ना? ना फर्क पड़े, तोहे पड़त ना त लेहे पड़त रहा। फर्क, हम कौन मोह लइके जाब, हम का दिखाउब अपन मुँह कैसे, का कहा बतावा, हम माई का जवाब दे? का जवाब दे एक बा? आई रहत गन 15 दिन रहन, खाबो केहन, ना एक चवन्नी कतौ देहन, न कुछ। जात जवत दुइयो रुपये हाथे पे नाई धइ देहन हमरे लड़कन के। अरे तै हम का बताई, बहुत बहुत दुष्ट औरत है भाई। एक काम कर, काम कर एक ठे जाने, दबा ढोंढ़ा हमके मान नाव। मान नाव न रहे, बांस न बजे बांसुरी रहे, अपन चौड़े से एकदम ऐसे फैला के। ये चाहता है ना? ये चाहत का है, ये चाहत है भाई। चाहत है। इनहिन बिदा करवा चौथ के उपवास रही, त उमर बढ़ जाई इनका। करवा चौथ निपुरवा चौथ रहो ही अपन करवा चौथ निपुरवा चौथ। जा अपने भैया बिन रखू करवा चौथ। हाँ। तू रहत का? तार बहनिया तोहे बिन रहत है? करवा चौथ रहे, हरवास हम बनाए हो हमके करवा चौथ रख रख जवन है तू। कौन फायदा बा करवा चौथ रख के तोहार? रक्षा जतन करबू, कौन फायदा बताओ? बड़ा जलन होत भाई चला गवा त। जलन न होए, जलन न होए, एक ही तन कहीं दुनाहु मिले, एक ही खून कहीं तकलीफ ना हो, हमार छोट भाई है, बतावा राम। ई के है ना थोका नाई दे पाया। थोका ना दे पाए। थोका माई के नाई दे पाया, बाबू के नाई दे पाया, नमकीन, बिस्कुट, साबुन, तेल नाई भेज पाया, ई के है ना? अरे तो भाई है ना हमार, माई है हमार, दे देब त हमें कौन बड़ी बात बा? परिवार है ना हमार। लूटा उता कहाँ जा? तोहार तो मुँह कूचे कीड़ा के नहीं आई बस।